लड़के उड़के होई ना, गोजी खाए मन का, भाई बद्दी, दोनों बंद के बद्दी गोजी बहुत मस्त। हाँ, बना लू, हम आलू ले आ रहे हैं, रहा ना, आपके आलू ना भरा निकट ना। ए भाई, मैं आलू आलू बना देखत ते कुल ये सुतोइए बाटे, धोइए। सरवा बेच ली न होई। ये सड़ गया आलू, मजे के दिन के भरे रहे ना। ए बाबू, ए बाबू, हम मजे के दिन का आलू भरे। 25 ग्राम बेच दिन दे। वाह, वो बेच दिन। दारू पिए। अच्छा, सरवा तो दारू फिर पिए है। हाँ। तोका सारे चला वहीं बांध कब यहीं नहीं रुके देब, तोका सारे वहीं लिया चला, तोका बांध। ए बाबू, ए भाई, ए भाई, बाबू कत्तो गई लड़कू का आता? मतलब मार बेटवा है ने। अच्छा। हाँ। बेटवा ए बाबू, ए बाबू, मैं वही रास्तों में देखा जब तू हमें ये कह दिया, खुशी उसी ये निखार के जब तू गिर गया, हम गए बेच के दारू पी। अरे ना, मिठाइयो लागत है खा ली। मिठाइयो, मिठाइयो तो भैया, वैसे कहते हैं ना, मिठाई दुकान खुले ना रे, कहते मिठाई बेच खा ली नो बे। अरे, एक 500 दिन रहे ना, हाँ। 1 किलो मिठाई बनवा रहे, 250 रुपये साथ पी, कब्बे लोटा रहा है। अच्छा, अच्छा, ये बतावा ना। सर, मिठाइयो लागत खा ले। पानी उनी पी जाओ। हम कुछ नहीं पानी, पानी उनी बहुत पिए, लेकिन नया रुका रहे ना, अच्छा। वही पिए। तो अपना मिठाई और उनके खिलाइए। हमें पैसा तो हम दारू पिए, हमें पैसा दो। बहुत सारी वाले पैसे ले बा।